बेटवा पेलू, पेलुआ। अरे बाबू, कहाँ? ये बेटवा पेलू। हाँ बाबू। पंडो बुलावा, पंडो कहाँ गा? पंडो? हाँ? आवत हैं देखवार, हम जाते थे पानी उनी पिए के लिए आवे, हाँ? तो फिर बुढ़ाई दा बियाह करबे का यार? अरे हम आपन नहीं सारे, तुन्हन के बियाह करब हम। अच्छा, अच्छा। हाँ, तब बाबू? हम जाते पानी पिए वाला ले आवे, ठीक है? हाँ। हाँ। और का लियो बा पनिया पिए का? यार देखा, अपने बियाहे मान ला गुड़ लियाए रहे। हाँ, हाँ। मान ला तोहार लोग के बियाह भाई नया युग में होत है, तो अब तोहरे सबके बियाहे में गुड़ बतासा लियाए देत ही। गुड़ा तहीं बढ़ाए ला दे। अरे हमारे लोग खाबे का गुड़ा? गुड़ा हम लोग तो खाबे के भेली। पहले सारे बियाह करा, फिर लबलबा था गुड़ा भरे। अच्छा जा, तो आज जौन मन कहे लइ आ अपने। हम जात ही, अब सुना पहले, हम जात ही। हाँ। 2 घंटा में देखवार अइहीं। पूरा घर दुआर बढ़िया, दोनों जने मिलके एकदम साफ कर दिया, चिक्कन करे रहा, ठीक है ना? एकदम साफ कर दे बाबू। हाँ, एकदम साफ। ओबा सब साफ कर दे। अरे जेबा नहीं साफ करे का है। हाँ, घर दुआर। घर दुआर साफ करे का है। ठीक है बाबू, तू जा एकदम चमका पेलुआ दे। बढ़िया साफ सफाई करे रहे। हाँ। चली जल्दी जल्दी साफ कर दे, आज देखवार आवत हैं। ए, चल और हम तो बाहर दे। हम का इधर जहाँ बाहर आते, तू वहीं एनहु बाहर लागत। आज देखवार आवत हैं, रजा हम इनके पसंद करी। उनका पसंद करने से बाबू हमका ज्यादा मानत ही, हमका कहे हमरे बरे देखे आए हैं। बानर ऐसा है, एका का पसंद करी? जमनी डोनरी ये ससुरा मुँह लइके। तब का कहे? जमनी डोनरी कहे बे हमका। तो बानर हमका काहे कहे? तो जब हमका देखे हैं बानर, एमा बानर कौन वाली बात है? बानर ससुर मुहैया तो। तो जमनी डोनरी तारा तुम न बा। मैं जमनी डोनरी साहब है। औ का? अरे हमका जमनी हे, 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 काहे तोहन लड़त है बा दोनों सारे? हाँ? बाबू हमका बानर कहत बा। ये हमका जमनी डोड़ोई कहत है। सारे दोनों जने बकचोदे है, दोनों जने उसे लगबो करत है, बानर और जमनी डोड़ोई। बाबू तू आज फैसला कर दे, देखे वाले के का होता। सारे दोनों जने बकचोदे है, जेका पसंद कर ली, उस साथे बियाह हो ही जाई। तब तो फिर हम इनके पसंद करी। तो का दिन दो लोटा पानी तो का दे रहे। तो दो लोटा पानी का हमें बियाह करा, जे आई देखे, वो बियाह करी सारे। बाबू तो का, बाबू जब तू वो दिन के हागे रहे चड्डी में मैं धोए हाँ, हाँ, तू ही धोए रहे, चला। हाँ, तो हम इनके पसंद हाँ, हाँ, चला, देखा, जेका पसंद कर ली, उस साथे बियाह हो ही जाई। नहीं सारे, दोनों जने रड़ुए मरबा जान ला। बाबू बतसोली है। सब लिया ही है, ले, ले जा कर रख दा। अब ऐसे बढ़िया रख दा, कुर्सी उर्सी लियावा हूँ, लगावा, ठीक है? ठीक है बाबू, ठीक। दोनों जने। इनका सारे घर के सफाई करे बरे कहे रहे, सारे घर लड़ाइन करे परेशान हैं, लड़ाइन करत रहत हैं। देखवारो आवत हैं, देखा का होत है, इनके सारे इनके लड़ाइन देख के डर लागत है कि बियाह होई सारे के, उसे रड़ुए सारे मर जाइए। यही को रोड आए तो भरे में। पहले के जमाना रहा ससुर, 12 साल में बियाह हो जात रहा, हमसे बुढ़ाए जात है, कान के बियाह होई। अबे आज फेशियल कराए बाटे, एक सारे पसंद करी। ए बन रहा, यही कुर्सी ये धर, ये धर सही परी। ले तो कुर्सी लगाओ जल्दी से, हम खटिया लेके आओ तो। चल ठीक है, जा। तनी गरु खटिया सारे बनाए दे हैं। या देखा सारे के रे, गाँव में खुजली भैया है, काहे का पसंद करी? खुजली नहीं भैया बे। हाँ। कुर्सी पोछत है। कुर्सी पोछत है? और क्या? सारे के देखा, खटिया की थमते नए, मेहरारू कैसे थमबे बे? मेहरारू थाम ले बे, चाहे 50 किलो को, तो उसी मतलब। ससुराम, खटिया नहीं थाम पाता है, मेहरारू थाम ले बे। नहीं थमा मेहरारू, तू थम बे। चल अच्छा बस कर, कुर्सी साफ हो गई। मार पोछे परा। कुर्सी उर्सी लगाई दे, हाँ। हाँ बाबू, आई गया, लग गई कुर्सी है, बस ये बिछाए दे, बस। लगाई ले, और बढ़िया से रेडी होई, क्या बात, ठीक है? बढ़िया से रेडी हो ले, पाउडर वाउडर लगा ले ना बाबू। बढ़िया खूब लगा ले, ठीक है बाबू। ठीक है बाबू, ठीक। जाता लड़का देखे, गाड़ी तेलो नहीं तो। अरे बेटवा, तो लोग को पैसा दे, दारू पी रहा है। अरे भैया, जय राम जी की। जय राम, जय राम। अरे का भैया, ई गाड़ी का पैदल आवत है? तेल चुक गो का? आवत रहे रास्ता में, तेलवा ही चुक गो। ओ काका, का भई जौन काका बैठाए है? काका गाड़ी में बौसीर भैया, ई बरे। अरे यार, अच्छा, अच्छा, चला ठीक है, उतारा काका का। आवा काका, बैठा, आवा, आवा काका। आराम से, आराम से, आराम से। आवा काका, काका पकड़ ले यार, आवा काका बैठा। बैठा काका, तो हम पानी उनी व्यवस्था करते हैं, हाँ? बैठे। ए, ए, देख, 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 अच्छा लागत है कि नहीं? सही है, सही है, सही है। चल, चल, चल। अबे, अबे, तो हम तैयार नहीं भया का? बस, बहुत तैयार हो गया एकदम, बस तू चला आवत है। बस जल्दी तैयार हो कि तू लोग पानी उनी लेके आवा, ठीक है ना? ठीक है। अगुआ भाई रे, आई गया, ठीक? ठीक बाबू, तो जल्दी करा। चला, बस आई गए। ए, चल, चल, बाबू बुलावे, अरे, चल जल्दी। ए, पनिया ले चले क्या पगला, पनिया? अरे, पनिया। जब से हमरो जवनिया जवान हो गई, दुआरा पे अगुआ के आना जान हो गई। बहुत ज्यादा गर्मी है। हाँ भैया, गर्मी तो बाटे, का करबा? इतनी हार्ड गर्मी है। गर्मी तो बा। रखा, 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 भैया के पानी दा। बाबू। हाँ, पानी दा जल्दी। ले। काका, गरमत तो नहीं है? क्या बे? का दी भैया? सारे सही सही खड़ा हो, खड़े खड़ा हो, खड़े खड़ा हो, खड़े। आती भैया देख ला, ये हमारे हीरा जैसे लड़कियां हैं, दोनों हीरा हैं एकदम। का नाम है बचवा तोहार? हमारा नाम काका पेलू। हमार नाम काका पंडा। अंडा? अंडा नहीं काका, पंडा, पंडा। बेटवा है तो कुछ पूछ ले। कहाँ तक पढ़े बच्चा तू? यहाँ से लेके दिल्ली तक। अरे एका नहीं पूछत हा भैया रे, तोसी पूछत हा बेटवा कि कई तक पढ़े हा। हाँ, कई तक पढ़े लिखे कितना हा? अच्छा, अच्छा, 1 से लेके 12 तक। 1 से 12 तक पढ़े। कौन स्कूल? पहाड़ा हुआ आवत हमका, पहाड़ा। सुनावा। सुनाई दे बाबू। नहीं भाई, पहाड़ा ना सुनावा यार, पहाड़ा सुनबा का तू? चला बाबू कहता है ना सुनाओ। चला ठीक है, तू कहाँ तक पढ़े बच्चा? हम BCPA करे। ई का होत है, हम नहीं जानते। भाईचारा में पास। ई बात यही बेटवा हमार 13 भैंस यहाँ, 13 अच्छे से चरावत, बहुत बढ़िया। ठीक है, लड़का संस्कारी हाँ, है। नहीं, लड़का एकदम हीरा है, हीरा है हमारे। ए भैया, भैंस ई चरावत है, दूध हमरे बाबू देत। अच्छा। अरे सारे, मतलब, कहा, मतलब, दूही थी हमें। ठीक है। हाँ। सही है, हम पूछ ले, अब तो जौन पूछे के पूछ ले फिर। भैया, दोनों लड़के पसंद आए। हाँ, हाँ। पेलुआ पसंद आए, भाई समझ आए दो ठी। हाँ, हाँ। देख लेगा का थी। चला, ठीक है। आगे चल के। चला, ठीक है, पेलुआ पसंद आए, पेलुआ ठीक है। ऐसा करे बेटवा, अरे, अब तू लोग जा, तोहका लोग का देख लें, ठीक है? ठीक है बाबू, ठीक है। हाँ, ठीक है, जा। बाबू, बतासवा ले जाई। अरे सारे, लबलबा ही है एकदम, ले। जा सारे। जल्दी भैया, तू आवे दिन का कहत ही। लड़की देख ले। हाँ, लड़का पसंद है ना? हाँ, लड़का पसंद है। चला ठीक है भैया, एक दिन आके हम लोग लड़की देख लेते हैं, ठीक है? अच्छा ठीक है भैया, जय जय राम जी की। राम राम। ठीक है भैया, जय जय राम जी की। जय जय राम।